हैप्पी होली। हैप्पी होली। अरे गोझा ओझा बनाओ कि ना? अरे तै कहाँ हमरे घर? अरे, अरे, चिंता तो है, अरे, गलती हो गई। गलती हो गई। मोदी जी हमें लेने आ रहे हैं का? हेलो मोदी जी, हैप्पी होली। गोबर भरत भरत हमरो जिंदगी गोबर होइ गया, दिमाग खराब होइ गया। कहाँ गओ सुनत यहाँ? मेरा गोबरवा भर ली नहीं। भैया हरे, आपो सब भाई वीआईपी मेहरारू से बियाह जिन करना, हमरे खान गोबरे कढ़बे। ई का करत बाटे, आय? का गिनती गिनत बाटे, आय? कौनो गिनती ना गिनत है। अबे तक एक्कै मेहरारू झेलत रहे है। भगवान का तरस ना आए, तीन तीन मेहरारू दे देन। कहाँ तीन तीन ठे बा? एक, दो, तीन। तू आजो भांग के गोली खा ले बाटे का? ना, भांग वांग हम ना खाए। तो काहे से झूमत बाटे फिर? कहाँ हम झूमत है, बता दिया, गोबरा भरे आई उठावा। होली का आई के बाद 4 दिन से तू भांगे पी के उल्टा रहत है, जहाँ देखा हुई। कहा बेटा भांग ना पे ही। ये बा गोबर। कहाँ? ये बाटे पकड़ बे। हाँ। और चप्पलवा का होई गया एकुआ? एकुआ चप्पलवा का होई गया? एकुआ चप्पलवा हम दोनों पहिने अही। हाँ, हम आन्हर ही ना, हमका देखात ना बा, एक गोड़ में चप्पल पहन के घूमत बाटे। हाँ? देख ला वो हमून। एकुआ क्यों पहिन के का होए? तोरी ना सब भांगे 4 दिन से पी के घूमत बाटे ना, तो ता एक गोड़ चप्पल पहन के घूमत होई है। हाँ, चला उठावा ज्यादा तो। तो सलवार। या बात है, नाके तो हम कहबे भाई, तब गोबरे भरे के हम खुदे भर ले होई तब। देखे उल्टे दिन। अरे छोड़ा, हमारा ताकत बहुत था। महू ससुर के नाती के जिंदगी एकदम झंड होइ गया। जब से बियाह कइले हन, गोबरे ढोवत हन। नहीं, पहिले मौज में एकदम उड़त रहेन। हैप्पी होली। हैप्पी होली। का बे? का भैया? ई का कहे? का हम करे हैं यार? ससुर के नाती सब जौन है गोबर हमरे मूड़े बहाए द्या। ए भाई, फालतू के इल्जाम ना है। तसला हम पकड़े अही, समझे? हाँ, तसला तू पकड़े है, बाकी गोबर सब हमरे मूड़े बाटे। ओ, ज्यादा कानून न बताया, हमका घूरे तक जाए का अपने। हमहिन तोहका कानून बतावत है, जौन है गोबर सब हमरे गोबर गिर क्या बे? गोबर नहीं तोहका बताई। ए, छोड़, छोड़ पहले। का बात है तोहका? का मारता है? का मारते? देखे ना, सब गोबर हमरे ऊपर बहा दे। तुम्हारे पे तो गोबर है, गिरा जाए, नहा धो ना सकते? अरे भाई, फालतू देखो, बोला ना यार, गोबर अब है गिरा हमारा तसला। इनका देखा, भांग चोक ले हैं, होश हवास ना बा इनके। हाँ, तो भांगत खाए है। भांगत खाए है, मनई चीन्हे के चाहिए। भांग के नाम न लेहा, एक दाना हजार दाए कहते, आप खाए पे है तोहरे बाप के ना। अरे तो भाई से शिकायत इनका समझा देता ही, लिया चला जा। महाराज जी, हमारा दोस्त था, ठीक है ना, बस सही कह दे तो। सही कह दे जो ना। मारे कपड़ा खराब कर दे। कहते ही? हाँ। चला, चले, हम ना पे ही, बढ़िया घोर के रखे, तो इनका हेरत रहे। यार, देखो, हाँ, हम काम हर कोई कहता है, एक गिलास पिया। हाँ, एक मिनट यार, फौरन बिना अबे हम पिए नहीं इतनी देर से। यार, लेकिन गोबरवा यार, तसलवा का होई जा हमार? रुक, देते ही, तसला देते ही, रुक। ले। मैं गोबर फेंके जाए क्या? अबे रुक, कहाँ गोबरवा सब वही के ऊपरा गिर गया रहन। ई तो हम पहुँचे बचा लीन तो का। हाँ? या गिरा बा, या देख गोबर या। अरे गिरा होए, जहाँ गिरा होए यार, चला। काका लिया आए। हैप्पी होली काका। हैप्पी होली भैया, हैप्पी होली। और ठीक है? एकदम मस्त है काका। और आज सवेरन फुल हो गया तो? ना काका, अरे फिर? फुल ना था। तब? ना, भांग की झाँक आ रही है कुछ। भांग झाँक आवत ही है, नहीं कहा ना, चला तोका भांग पिया हमका, चला। घरे तो पियो। ना, थोड़ा जिन देहो, ढेर के देहो। बस काका, बस इनका। हमका नहीं कहना। अरे ना। ना यार काका, गद्दारी हम ना करी। अपनो निकाल ला काका। अरे तू पहले पिया, हम पिए पहले। हम परफेक्ट है। काका। हाँ भैया, बताओ। मजा ना आवत है। अरे सब मजा आवे, अब एक गिलास और पिए तू। अरे ना है काका, मजा ना मिले बिल्कुल। हम जौन कही तोका। अरे यार काका, हमार बतिया ही नहीं समझता, ई मंगावा। ई मंगाई खम्बा। हाँ, खम्बा। अरे तो हम इतना नशे में हइयो ना, ना कि हम तोका खम्बा पिए, भांग पिया। मजा ना आया भाई, चलता ही। और पी ला, और पिया। अरे ना है यार, ये सब चीज हमका ना मजा आवत। हम एमा माल पानी कुछ डाल ना है यार। अरे पीबे है माल पानी। ना यार, हम ना पिए। तू पागल आदमी, कड़वी भांग यार, बोलत है कि एमे कुछ है ये नहीं ना। ये हमरा जनात ना बिल्कुल। चलता है हम, काका जानता है, हैप्पी होली। एक मिनट, हाँ। हैप्पी होली का रुका रहा। का काका? खड़ा रहा, खड़ा रहा, खड़ा रहा। खड़ा है। ई का बा काका करत है तू? एक मिनट, अबे जाए ना। हम चलत ही बाबा। बाबा। का बेटा? एक मिनट, ही आवा। ए। काका, हम तो पिए बस। ओकर जाए दे, नशा गया ज्यादा। हाँ, तू पिए। ओकर बहुत ज्यादा नशा में बा। काका, हैप्पी होली। हैप्पी होली कह दा, हैप्पी होली करबे। अबे हम ना के काका, तू नशा में फिर हो गया। तू नशे में आ खुद। अबे काका, पहले तू भांग नशे में आ, उ की हैप्पी होली, हम ना कहबे तो से एको दाएं। अच्छा ठीक, हम समझ ना पाए। चला और दे गिलास। रंगीला, ए रंगीला, अरे गोझा ओझा बनाऊ कि ना? अरे तै कहाँ हमरे घर? गलती हो गई। अरे जी मार, आई, अरे, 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 ये भांग चोर लिहे के घर ना समझ में आवता है। चला आवत है रंगीले के मन से तोका बताई। अरे, अरे, हमको मारा था। होली, होली समझ में ना करतन। घरन में तू घुसुरा रहा है। अब आदमी बता देत भैया दूसरे घर में आ। ए रंगीला भौजी, पहले सुना तनी तो। का भा भैया? अपने मनसेधू समझाई ले। का भा हमरे मनसेधू का? तोरे आँखी चढ़ी गए नोए? हमरे आँखी हो काहे चढ़ी है बतावा? इतना भांग चोके यहाँ घरे ना पहचानता, हमरे घरे में घुसुर गए रहन होए। तू झूठे इल्जाम जिन लगाओ, बता दे, ठीक बा? उनका हम गोबर लेके भेजे ही बगिए का बाटे। गोबर लेके भेजे है तू? हाँ। अरे कुछ लेन ना, कैसे गोबर फेंके गए रहे? हम अपने हाथे खुद उठाए उनके मूड़ अब गोबर लेके गए हैं। मतलब हम पागल ही हैं, झूठ बोलते हैं, हमरे घरे में घुसा रहे, नहीं तो का घरे में हमरे मान ले और क्या होता? अच्छा भैया, गलती होई के, केमन गए हैं वो? पाया वहाँ उहे निमरी वाला मेड़ पकड़े गा है, उनका समझाए लू, बताए देते ही। चलो ठीक बा, जाते ही देखी था। जाऊं तो जाऊं मैं कहाँ, मुझे भांग चढ़ गई। मोदी जी हमें लेने आ रहे हैं का? हेलो मोदी जी, मैं यहाँ हूँ। हाँ सूरज महुआ वाले, हैप्पी होली। अरे दादा रे, आय दादा, का यार मोदी जी, तुम तो ऊपर से निकल गए, हमको कचड़े में ठेल गए। ए यार, जाओ, नहीं जाएंगे तुम्हारे साथ। कट्टी। हाँ, कैसे जाएं हम घर अपने, समझ में ही नहीं आ रहा। कोई बात नहीं, बैठो। भतीजवा के मौसी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। भतीजवा के मामा। माई जिंदाबाद। ए मामा। जिंदाबाद, जिंदाबाद। हमका बुलाया हियाँ होली खेले के, अपना पी के टुल्ल। आए हम इनका का बताइए हम? होली खेले के बुलाया ही कहूँ रे। बारात लेके जाएंगे सढ़ुआइन को अपने साथ लेके। ई दुपहरिया में हेरी इनसे मारे जीव पियाई के बा, कहा जिन कुछ, पता नहीं कहाँ। ए मामी, अच्छा बा तू मिल गयू। का बा भैया अब तोहका? हुआँ मामा पी के एकदम टुल्ल भा बाटेन। कहाँ? वहाँ वही खेतवा में चेहटा में लोटत हाँ। चला भैया, नहीं हम हेरत ही इतनी देर से। गुन्नू पापा, ए गुन्नू पापा। कौन है भाई, कान में बोल रहा है? सामने आके बात करो। उठबे तो धर्म पत्नी बोलत ही हम, ठीक बा? अच्छा, गुन्नू का अम्मी? हाँ। Don't touch my body, I am sense में है, ठीक है? हाँ, तो उठ, सेंस में बाटे, उठा, चला। हाँ, हमको भांग वांग चढ़ी नहीं है, बता दे रहे हैं। तेरी की। सेंस में बाटे नहीं है, सेंस में बाटे। पकड़ा भैया तो इनका। ना, ना, टचिंग नहीं, मेरी बॉडी को टच नहीं करने का। हम चल रहे हैं ना, चलो। चला। हाँ, चल रहे हैं, तुम लोग चलो, मैं आ रहा हूँ। चलबे, उठबे कि नहीं तू? हम तो कहते गोड़वा पकड़ लिया। अरे, अरे। कौन है जो हमारे मूड़ से टकरा गया? ठेल दे मामा, बच के नहीं लाग न जात हमरे। एक काम करा सचिन, इनका ये छोड़ दे, चला हम तो चली। रहा दे, जब उतरे तब अरे यहीं है। आज हम सेंस में ही। गोझिया ले आओ, चार ठो गोझिया। हाँ, चलबे, उठबे, चार ठो गोझिया देब। चल। अरे छोड़बू नशा हम थोड़ी यही। तो का छिदवाए इतनी देरी? नहीं तो एक काल्पनिक वीडियो रहा। तो भैया अरे नमस्ते, अगर आप सबका वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और जो नए होइए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए। तो भैया अरे सबसे पहले आप सबका होली के ढेर सारी शुभकामनाएं हमरे और हमारी यूट्यूब फैमिली की तरफ से, यूट्यूब टीम की तरफ से। तो भैया होली में जनता यहाँ दारू भांग से थोड़ा दूर रहिहैं, और रहबो करिहैं तो बहुत तनी तुनी रहिहैं, नहीं तो हमारी खान भाई से चेहटा में गिरब्या और मोदी से डायरेक्ट बात होए बस। तो भैया रे बस इतना ही कहत ही, आप सब होली में जहाँ रहें स्वस्थ रहें, मस्त रहें, अपने अपने जिंदगी में व्यस्त रहें। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। चला। अरे अब कहाँ?